मैडम, आज बहुत ठंडा है। हाँ, आज बहुत ठंड है, सुबहिया से कौरा तापित है। अरे हम ई ठंडक बात नाहीं करित है, आज सुबहिया से केहू आए नाहीं, जेब ठंडी है। हाँ, सही कहा गे साहब, असली गर्मी तो रुपयवे आए होत है, कौरा तापे से कौनो ठंडी नाहीं जात। अरे भाई, अपने क्षेत्र में एक ठो मकान का मामला चलत रहा, मकान उठवावत रहे, दूसर पार्टी रोकत रहा, तो हम तो सोचे मारपीट होई जम के, दोनों तरफ से केस आई, दोनों तरफ से पैसा मिल जाई। का कहीं मारे पीट नाहीं होत है, कानूनी लड़ाई में बाज है। साहब, वह गांव से लड़ाई झगड़ा के कौनो केस नाहीं आवत है, वह गांव से दुइ तीन बिटिया हर महीना भाग जात ही, तो वही के केस आवत है, तो वहाँ तो मोटा रकम मिल जात है साहब। बिटिया होशियार ही, अपने बाप के खर्चा बचाए देती हैं। 10-10 लाख आजकल शादी में खर्च होत है, तो वैसे ब्याह कर लेती हैं। लेकिन साहब, कम से कम 15-15 दिन बीता जात है, कौनो केसियो नाहीं है, वहू कहिया। ठंडी है, ठंड में भागे में असकितात होइहैं, इंतजार करो। अरे मोरी मैया रे दादा। अरे, क्या हुआ? साहब, का बताई, हमरे बिटिया के लइका, दखिनहा के लड़का 2 दिन से गायब है। मैडम, आइ गए शिकार। हाँ सर, वो तो दिख रहा है। ठीक है, एक तहरीर लिखा लाओ, वहाँ थाने के सामने लिखते हैं, जाओ वहाँ से लिखा लाओ और मैडम को दो, मैडम देख लो मामला। ठीक है सर, मैं देख लेती हूँ, लेकिन सर, कितना से देखना शुरू करना है? ये 20-20 हजार से शुरू करो, कुछ छोड़ा छोड़ा तो कम कइ दियो। लिखवा लाई हो? हाँ साहब। ये बताओ, तुम्हारी बिटिया भाग गई तो किसकी गलती है? साहब, कल्लू के, दखिनहा का लड़का हुआ कल्लू। नहीं, नहीं, कल्लू ले गया, लेकिन उसमें गलती तुम्हारी नहीं है। तुम अपने लड़की को फ्री छोड़े हुए थी, तब तुम्हें नहीं समझ में आया था। और मिलने जुलने जाती थी, हमें सब पता है। तब तुम्हारी गलती नहीं है, लड़की ढील दोगी तो क्या होगा, हैं? गलती सारी तुम्हारी है और रिपोर्ट आई हुई लिखाने। ऐसा है, अगली पार्टी बहुत मजबूत है, पैसा वैसा दी है, ठीक है, तो तुम भी कुछ ना कुछ इंतजाम कर लो। साहब, 1000-2 हजार होई घर म, कहो तो ले आई। तुम्हारा दिमाग खराब है क्या? अगली पार्टी 50,000 का ऑफर दे रही है साहब को सीधे। अब एतना तो नाहीं कइ पाई मैडम जी, कहो तो जाई कुछ गहना वहना धरे ही, दहे आई गिरो उरो। रहने दो, गई है तो जाने दो। शादी विवाह तो तुमको वैसे भी करना था, तो उसी के साथ गई है तो जाने दो। नहीं साहब, हमरे बिटिया के लइके गइन, जब तक उल्टा बांध के टांग के मारा न जइहें ना, तब तक हमरे चूमा खाली नाहीं है, चाहे हमार खेत बिकाई जाए। तो ठीक है, जाओ इंतजाम करो। ठीक है, ठीक है, जाओ तुम, बुलाता हूँ उसके घर वालों को, पूरे घर को उठवा लेता हूँ। ठीक है साहब। साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे दखिनहा का घर कौन है भाई? कौन है दखिनहा का घर? अरे साहब, दखिनहा के घर ही खड़ा है, दखिनहा के घर हुआ। बतावा जाए साहब, कोनो बात ही है? दखिनहा के लड़के के नाम से एफआईआर हुआ है, वो एक लड़की गांव से भगा ले गया है। साहब, काव कही, बहुत दिन से चक्कर चलत रहा। हाँ, अब 3-4 दिन हो गए भगा के लेके गा है। चक्कर चल रहा था तो उसकी माँ को नहीं पता था? अरे साहब, कुल पता रहा। घरा का सामान उठाए उठाए लेके जात रहा उनके यहाँ, देत रहा उनके बिटियावा कहिया। जानियो, मेला ठेला देखावत रहा। तब नाई बुरा लागत, भगाए लेगे तो बहुत बेकार लागत है। उनका अम्मा जानती रही। हाँ। तो जब पता था तो भाई, तो थाने में काहे गई है रिपोर्ट लिखाने? वो तो बड़ा गुस्से में गई थी। अरे साहब, अंदरवा से वनहु चाहती हैं कि बियाह नाई करे परा, कुल बची गए, बिटिया नीके घरे आई गए, धन दौलत इनके है। ठीक, तो अब नात बात के गाँव गढ़ी मुँह देखावे के कि नाई देखावे के, तो एफआईआर करिहे नाई कि देखो हम बढ़वाए दिहन, टंगवाए दिहन, ई किहन, हम नाई चाहत रहन, लेकिन हमार बिटियावा चली गए। अच्छा, अच्छा, समझ गया मामला। हाँ साहब, बतावा जाए, हमार लड़का हुआ कल्लू। तुम्हारा लड़का एक लड़की लेकर भाग गया है, घर में हो लड़की तो निकाल दो। साहब, बिटिया हमरे घर मा है नाई। आपके न विश्वास पड़े, आप चलो हमार चप्पा चप्पा घर के छान मार लियो, कहूँ जब पाई जा तो आप कहो साहब। साहब, बिटिया भागी नाई है, बिटिया का जबरदस्ती भगावा गा है। ओका इतना मारत रहीन, इतना गरियावत रहीन, यही कलुआ क लगाए लगाए कि अब काव कही साहब। बिटिया जब आई जात रही, आई कुल ना, महतरिया मारत रही, जवन मार के अब काव कही साहब। हाँ, बहुत मारत गरियावत रही, तो साहब उ भाग गए। हमार वहाँ कौनो बेजा नाई है। थाने पर आओ, वहीं बात करना, ठीक है? ए, बिल्कुल आई साहब थाने पहिया। बिटिया भतरा काटो दूसरे के मजा लेत रही। फलानी के बिटिया यस, फलानी यस, फलाने वस, फलाने के बेटवा वस। अरे दादा, इनका आज लइके भाग गए। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बरांदे जीव जुड़ाई गए। और साहब, गाँव में ये भतार काटिन ऐसन है, दुई चार मिली, ठीक है, वही भगवाई है। ठीक है, मैं जा रहा हूँ, सुबह सुबह आ जाना थाने पर। ठीक है साहब, हम आई जाबे। भतार काटौ लोग, भतार काटौ लोग, हमरे बेटवा के बझाई दीन बाटे। दखिनहा, ई साहब का आए रहे हो? अरे जिज्जी, तू नाई जानियो? का बहिनी, हम तो नाई जानी पाएन, कौनो बात होइ गए का? अरे वो नहीं, फुलगेना के अम्मा, फुलगेना के अम्मा गए रही थाने पहिया, हमरे लड़िका के नाव रिपोर्ट किही है, जानो कि हमरे बिटिया के लइके चला गए हैं। भतार काटौ, जब पावत रही, खात रही, तब उनके समझ में नाई आवत रहा। जानियो, बिटियावा राम दे दिना भर में 100 फोन करत रही, हमार तो जीव कचाई गए रहा। जानियो कि हम्मे लइके चलो, हम्मे लइके चलो, हम्मे लइके चलो, हम नाई रहबे। कचाई गए रहे जिज्जी हम। आज भतार काटो वही थाने कान कौन मुँह लगा गई रही, एफआईआर कई के आई हैं। आही रे मोरी मैया, काउ कहै ना, ना कटा ना धसी हुए। हैं, नहीं कह कान कौन मुँह लइके पहुँची रही। जानू नाई जिज्जी, फुलगेना के अम्मा ई अपने गाँव के दुई तीन मनई के चढ़ायम बाटी। फुलगेना के अम्मा एफआईआर करे ना जाती, जानू, वह दिन खेते में हमरे बेटुआ खोटत रही और सरसों उखाड़त रही, वह गारी दिहन ना, वह जलन हुआ कुल, जानू, वह जलन हुआ। अब यह साइत हमहू जानित बाटे, कहाँ नाई जानित है, ये घर के दूध वह घर के माठा हुआ तो बाटे। बड़की तिवराइन है, साइत तिवराइन के साथ पकड़े गौरा चौकी, वहाँ बभनान, वहाँ जाती हैं। हाँ। तभी उनहीं करामात हुए, उनहीं करामात हुए, और उनहीं लइ जाके लिखवाई हुए, उनहीं अकिल दी हुई है कि तू जाओ कल्लू के नाव लिखावो। अरे जिज्जी, आज 3 दिन होइ गए बिटियावा नाई है। कल्लू तो वही कलिया गए बाटे मौसियाने अपने। जाई वहाँ 3 दिन से बिटियावा गायब है जिज्जी। तब ये नाई लिखाई पाई कहूँ, कलुआ के रोज देखत रही घर ही। अब आज जब कलुआ नाई है, तब ये गई है थाने पे लिखाए के। हम तो कही थे दहिजरक पूत कहूँ हुआ लइके चला आवे चुपाई मार के, जवन होई तवन हम देख लियब। और फुलगेनवा का कहती, बात बात भई फुलगेनवा से? जिज्जी का कही, हमार राम दे तनिको दिमाग नाई काम करत है जिज्जी, तनिको दिमाग नाई काम करत है। हम कचाई गई बाटी, एक ठो औलाद से हम कचाई गए हमार जिज्जी। और कुछ नहीं, मारिस दहिजरक पूत हमें भूज ढारिस। ना सामान एक सामान जानत रहा, ना रुपया पैसा के रुपया पैसा जानत रहा, कौनो चीज के चीज नाई जानत रहा। जान रोज नरक करे, हमें 100 रुपया दियो, हमें 500 रुपया दियो, हमें ई खरीदे का, हमें ऊ खरीदे का। जिज्जी, राम दे पढ़ाई लिखाई छोड़ के ओकरे पीछे बौरान रहाई। जानू काव कही अब। मने बतिया भई रहा? हाँ, फोन करेन ना, दुई दाई करेन तब नाई उठाए। फिर मने अपने पलट के किहिन, तो बतुआने, कहते हाँ अम्मा हम ठीक ठाक बाटी। अब गई हो भतरा काटो सत भतरा, गई है रिपोर्ट कई के आई हैं, वहू चली 10-5 हजार रुपया भरी। का करी, हमार तो जीव परेशान है। अबहीं खेत बोआन जोताएन है जिज्जी, 5000 रुपया ट्रैक्टर वालेन के दिहन बाटे, बिया उआ मंगाएन है, कुल 7-8 हजार रुपया लाग है जानू। ओकरे बाद में बड़ियरा 300 रुपया दे के बनवाएन है काका से। का करी हमार जिज्जी, साग सब्जी लावे के रहत है। देखा तू दूधा उधा हमार जिज्जी ऐसा ही का बता, 3 महीना होइगा दूधे के रुपया नहीं मिला है। 1 लीटर दूध रहत है, 2 लीटर पानी मंगा दीत है, 3 लीटर अपन भेज दीत है। तो दहिजर पुतवा कहत है, मैं का 30 में लियब। अच्छा तो तू परेशान ना हो, तनी धीरज से काम लियो। हम तो कहित कल्लू बोलाई के हाजिर कइ दियो। और फुलगेना जवन कहत है, मनही मुँह के जय विजय है। आई जिज्जी, हम तो कहत रहन कि बियाहवा कइ दियो, जब उ कहत ही कि हमें कल्लू के साथे हम रहब, कल्लू के साथे रहब, हम पचासों दफा कहन, लेकिन नाई, फुलगेना के अम्मा के चाही रुपया, जिज्जी रुपया चाही वन्ने। सोचत रही कि 2-4 लाख रुपया पाई जाब। जानू, यही कुल के नाते से ई कुल किही है, ऐसा ही बड़की तिउराइन जवन है ना, हमें कुल पता, हमरे मुँह पर हमार वाली, वनके मुँह पर वनके वाली, करत ही, इनही कुल लगावत बजावत ही। अच्छा ये बहिनी, अबही गाँव के मनइन के पता नाई है ई बात, जानी, और गाँव के मनई जान ना पावे, अपन चुप गुप महिया जौन कह पाओ तौन कह लियो। जिज्जी आए रहे, अब कह के गई ना कि सबेरे थाने पाओ, सबेरे जाब थाने, जस देखब ना होई तो नेता भैया के लिहे जाब, बुलाए जाब, और जस देखब बातचीत करब, और ओकरे बाद कही तो साहब हम बुलवाए दी था लड़का कहिया, और कराई दियो बियाह। ई हर सलिए कब 6 महीना, 3 महीना नाई बीते पावत जिज्जी, कुछ न कुछ हल्ला होई जात है। तो ई हल्ला गुल्ला होए से अच्छा है कि बियाह होई जाए, आवे हमरे घर रहे, सुतारे से बनावे, खवावे, करे अपन। हाँ बहिनी, उ तो हइये है, देखत हुआ बहिनी, 6 महीना नाई बीता रहा, चला गए रहे, और वहाँ से बियाह हुआ कई के आए रहे। तो काहे नहीं फुलगेना क अम्मा से कही थी कि बियाह करे, बियाह कइ देउ, कराए, अपने न करियो, नहीं छुट्टी पाए गए। आजकल के तो ये सब मन पर का पाए हैं। फुलगेना क अम्मा बियाह कइ दिहैं अब, जेकरे अपना खाए के लाला परा है तो चली बियाह कइ दी। तुहूँ जैसन बतुआते हो ललका जिज्जी। नहीं तो नीक ढंग पाए हैं कि फंसवाई देव ऐसन और लड़का से पैसा मिल जाए, ओकरे बाद लड़की से कोनो मतलबे न रखो, ले जाए अपन बियाह गवन करे। तो ऐसे नीक तो बेच लिया है ना, कहूँ अच्छा दाम पई है, कहे के नहीं चाहे, लेकिन वहाँ से जद्दे बद्दे नहीं करत है ऐसा मनइन के ऊपर। अब यह भइबे करा। काव कहे बहिनी, ऐसे मनई समाज में कान कैसे मुँह देखावत हिन, तनिको इज्जत बेइज्जती के डर नहीं रहत।